तोहे देखुआर आवत हाँ। हाँ यार बाबू, एकदम पगले यहाँ का यार तू? पहले चुप, हमार पूरी बात सुन। अरे यार, इतनी नीक बात इतनी देर से बतावत आप। घरे आवत हैं देखुआर। अरे यार, आज तो वहाँ देखुआर। नहीं है भैया। अरे तो अपने घरे देखुआवा जाए कि दूसरे के घरे यार? पियरा पीट लीन ही, हलोर लेई बस। ओसावे के रहत बिजली आई जे पंखा चला के ओसाए लेब, काम खत्म। कहत है बेटवा। का बा बाबू? ये बेटवा, ये काम बंद कर दिया। हाँ। एक जरूरी काम आ गया है, चला ओका कर लीन जाए। बाबू हो, हमहू इंसान है, जानवर ना भाई, एक काम खत्म होते माने एक काम पेल देबे मुड़े पे। अरे बेटवा, शांत रहता, हम कह दी चलत, हम बताई तोहका। हम कतो काम उम न करे जाब, इहो करे के देत होत करी, नहीं त भाग जाई हियां से। तै सही नाती बर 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 पहले लगावे लागत है। हमार कहे के मतलब, हमार कुछ सुनबे कि नाहीं? का बा बताओ तो, कोनो दूसर काम करे का है? हमार का मतलब चलते आने में तो बताई दी ना, कहा बताई दी ही ठा तो रहा स्नान तो। यही बताई दे, अगर जरूरी समझब करब, ना जरूरी समझब तो ना करब, बता देखा दे। बेटा बताई। हाँ। आज तोहे देखुआर आवत है। हाँ यार बाबू, एकदम पगले यहाँ का यार तू? पहले चुप, हमार पूरी बात सुन। अरे यार, इतनी नीक बात इतनी देर से बतावत हा तू। अरे ससुर राजी, हम जानी हमका बिगड़त हा तू। सुना। हाँ। 10 दिन पहले बात भय रही ही। हाँ। आज आवत हा। तो चला नहा धो बेटो, तैयार हो गया। हाँ यार बाबू, इतनी देर से तो बात बतावत हा, वहीं जा बार ओर कटावे तो बतावा, 1 घंटा तक नंबर लगा देंगे तो अगुआ कितनी देर में लौट जाइए। हाँ बेटवा, अबे कम से कम 1.25 घंटा का समय है। चला जल्दी। चला ठीक है बाबू हो। हाँ। हम तो कहत ही। काओ? अब की गाँव वाले के सबका बताए दे, देखा चोरी बहुत दाएं करा गवा, पर जान जाते हैं, सब सारे भेड़ खोल देते हैं। हाँ, हाँ, वो तो सही है। मुलक चीज है फिर। हाँ, हम तो कहत ही, हाँ। सबका बुलाए लावा, क्यों भेड़ खोचे वाले जन रहबे न करें। भेड़ का खोची हैं? जब कमवा पूरा पक्का है, तो हम के भेड़ मारे? हमार का मतलब ही है। का? तू वो कह दी चला जा, हम वो कह दी चला जाता ही। हाँ, जेका जरूरी समझे, वही कहे, आलतू फालतू मनई के ना कह दे। अरे नहीं, पूरा गाँव ना थोड़ी को बटोरे क्या है? चला, ठीक है। जल्दी आवा। हाँ, चला भैया। कहो भैया मंगरू, ए बेटवा मंगरुआ, का करता है भैया, सुनता ना ने। हाँ काका, बतावा। कहा थे बेटवा? तोरे बाबू कहाँ हैं? हमरे बाबू कहाँ तेल ले। अरे बेटवा, इस तरह फालतू उल्टा सीधा न बोला करा। अरे मान ला बाप हन, बुढ़ाई दाँत थोड़ बहुत पी लेत होइहैं, तो इज्जत से बोले के चाही। अरे पेरावे गा है तेल, पकौड़ी। पेरावे? हाँ, पकौड़ी बनेगा है। कहा थे बेटवा, हमरे हियाँ देखुआर आवता, वहीं चला आया। का काका? हाँ बेटवा। तोहार दिमाग उमाग सटका है का? का भा? कई बियाह करबे? अरे पगलाऊ, हम अपने के ना कहत ही। फिर? हमरे लड़कवा का है। अच्छा, हम कहे तू करे जाता फिर से बियाह। अरे चुप रहा। ठीक है बेटवा, चलते ही आया। चला ठीक है, बताइए। सुना, सुना, सुना गाँव वाले, आज दिन में हमार देखवार आवत हा। अगर रास्ता मिल के केहू भेड़ खोचा या भरा उनका सबका, हमार बियाह cancel भवा, अपने छत पे चढ़ के हजारन गारी देत, सबका बता देत ही। अगर जान गए नहीं, नहीं करवाए यहाँ, तो ईंटा से मार दे, मूड़ो फूट जाए। अरे हमारे बाबू, हमारा जान, हमारे करेजा। आहा। का भैया हे? हाँ भैया। यार, एक जरूरी काम रहन, हमरे घरे चला चलते हैं। भैया, हम ना जाबे यार। अरे यार, चलते भैया, बहुत जरूरी काम है यार, तू सब रहबे त होइ जाए कमवा। हम ना जाई, हमार दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं? हम गाड़ी लाई, बहुत नीक बा। ए यार, सुनबे, अरे यार भैया, तू सब ना चलबे यार, मनई लौट जाइए यार, ये कहिए बताओ, इनके गाँव बात व्यवहार ना है ना यार, दो चार मनई घरे ना आया है इनके। अच्छा, रुका तनी से, पहले एक ही तनी स्टोरी लगा दी फोटो खींच के तो यार। का हो, ये एक बात बतावा हमका। का हो? 1.5 लाख के गाड़ी लै ले है तू, जौन आटे फोटो खींच के स्टोरी लगावे जाता। हमका सबका देखा, 20 लाख का लोन लै ली, अबे आज तक कबो स्टोरी लगाए? वैसे नहीं है यार, वो सब चीज स्टोरी लगाए वाली चीज ही अटे। अरे तो यार भैया, चलबे हमरे घर कि नहीं? कौन कमवा है हो? वो ना बे, लड़की वाले आवत हैं देखे हमका। हे हो, लड़की देखे वाले आवत हैं, वो तो का? तो का दतवा फारत या काहे ना, हम लड़कियां ना भाई का, जौन हमका देखे ना आई है। पहले आप सहूर देखा तू। सहूर में कौन कमी है बे? सहूर में बहुत कमी है, पहले सहूर देखा, लड़की बाद में देखा। फालतू ना बोला, बता देता ही। और यह जान ले, एक बात और यह है। का? भाई, अगर रास्ता मिल के केहू अगुआ के भड़काएन या केहू कुछ करेन, भाई, ईंटा से मूड़ फोड़ देब। अरे यार, ओकर उ नौबते ना है, समझे? काहे? पहले तो बियाह तय होइ जाए, देखा जाए, उहे बड़ी बात यह है। आवत है, आवत है, तू सुन ले, तबे तोरे मरचा लागत है। हमरे मरचा नहीं लागत, चला। वो कहते जल्दी चला आया, अच्छा घरा। चला ठीक है, तू चला, हम आवत है। ठीक है। का हो बाबू, तू ये सुरतिन बना हुआ बस, और तोहका कोनो काम ना बा? भैया देखा बेटवा, जौन बुढ़ाई दा करे, उ छूटे ना आदत। अच्छा ही बतावा। हाँ। उनका सबका पनिया पिए बिना का लाया है? पनिया पिए बिना सब आ बाटे, घरे में रखा है। का आए बाटे, हमहू जानी। अरे मतलब बतासा लाए ही, 1.25 किलो लड्डू लाए ही, चार छह मनई उबे करी हैं। बाबू हो। हाँ, बोला। एक भारी मिस्टेक होई। कौन मिस्टेक? मिस्टेक ये होइ गया ना, जब जात रहे जो ना गाँव में सबका सहेजे, हाँ, केवड़वा खोल के चला गए, सब कुकुर लइके भाग गए। विश्वास सब? सब। बता सुनो। हाँ। अरे न जानी कितना तपस्या करे तो ससुर के नाती लइके मीठा है, तुम्हारा गंवा जाओ का? अब हमका थोड़ी बता रहा है, ये कमर में जौन आटे रखे बाटे। अब कौन मुँह दिखाई, कौन गली में हम? जौन बा छुहा रहे। ससुर के नाती बोल, हम तो लाख गुना बाटू तू। यार बाबू, यह आदत तो ना नीक लागत। बतावा, देखवार आवत है दुआरे, तू हमका मारता है। अरे तो उनके सामने नहीं मारता है, मार रहा ससुर नाती मूड बेकार कर दे एकदम। जान ला बाबू, हमका मार दे, जान ला उनके सामने मार दे। हाँ। अच्छा बताओ, पैसा वैसा रखे आता है? 20 ठे रुपये रही, वो जो ना गुटखा। अरे ससुर के ना, अरे उदास साले नहीं के। अरे यार, तू तो मारन जुटा, सुनत है ये ना, ना, हमारा कहे के मतलब 20 रुपये रही ही, हाँ। ओका गुड़ ला ली नहीं। गुड़ लाए है? हाँ। चला ठीक है, बिस्कुट ला लेता जाएगी, कोनो 10-5 वाला हो तो। बाबू हो, हाँ। हम तो कहते मारा गोली। के का? कि ओ सना, अरे यार, मतलब कहावत क्या है? हाँ। हम तो कहते उहे यहीं चीनी घोर के शरबत पिया दे हुए बस। बेटवा, मने थूकिहाँ जम नहीं है, इहो जान ले है। अरे बाबू, का पूरा गाँव न लइके अइहें का? अइहें तो दू चार जने अइहें बस, ऐसी ज्यादा मनई ना अइहें। ए प्रेम, आज बेटवा आ गया ना सबे। जय राम। जय राम भैया। जय राम। बैठा, बैठा। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। भैया बैठा, बैठे। हाँ, बैठे जा, बैठे जा। बैठो भैया। कर लौंडे। हाँ बाबू। ससुर ना से कुर्सिया का भी ना हटा लिया तू। बाबू, हमके थोड़ के पिछाड़ दी, ऊपर चढ़ के बैठत रहे, उनके सबके हमका थोड़ी पता रहा, हम तो गिर जाए। ससुर नाते हम बैठे तो हटा न लेइत। जेबी में रखे रहे, चिनौटी लाग गए हियाँ पिछवाड़ा में। जाए दे बाबू, अरे, बैठ साल लेके। हमका लागत दोनों वहाँ मुड़िन का आए। अरे राम हो। और बतावा। ठीक है भैया, ये है बेटौना हमारे। वो तो देख लीन। भैया कितना पढ़े है? 8 तक। नहीं पढ़े है। ऐसा बताओ था जैसे कि डिग्री लिए हुए कौनो। अरे शांत रह यार, पहले देखा ताका ठीक ठाक से, चारों तरफ घूम टहर के देख ताक लियो ना, पूरा सब कुछ है कि ना है। भैया का बतलाता है? अरे कुछ ना, हम कहे कि मतलब जैसे कुछ मर मीठा हमसे लावे के भूल गए ना। अरे नहीं, कौनो बात नहीं ना, कहत है। कुछ पढ़ाई लिखाई वाली बात करत रहा है। हाँ, मतलब वह कहे ना, 8वाँ पढ़े ही। अच्छा। तो बहरहाल ठीक है, कौनो आजकल पढ़ाई लिखाई जनता है, जो बीए एमए करे यहाँ, ओनहु जो ना जाए, बेचारन कंपनीन में काम करता। कंपनी में करता, हमला बेटवा कंपनी चीज में है। नहीं। हाँ। हमरे साथे आवत हन दू जने ना, डिग्री ले आ, लेबराना करत हैं, रेता गिट्टी ढोवत हैं। ए, देख ले भैया, मुँह जमे खोल के सब। लेबराई करती का है? ये नाही, लेबराई ना करतन भैया। राजगीर है मिस्त्री। अच्छा, मिस्त्री है, तब तो मान ला ठीक है। तब तो मान ला 800 रुपये, 700 रुपये दिहाड़ी। 800, 700 दिहाड़ी है, तो भैया 800-900। हाँ, हाँ, मानता ही। तो ये बतावा, खेत ओत कितना है आपके? खेत भैया चार कोलवा है। चार कोलवा? हाँ। अरे बीघा बिस्सा ये सब बतावा, अरे कोलवा। मतलब 1 बीघा के एक कोलवा। अच्छा, 4 बीघा बा। जमीनिया ठीक है, ठाक ही है, कहो। भैया, हमारा कहे के मतलब है, जैसे लड़की के भाई खेते बारी में ज्यादा काम ना कर पाए। अच्छा। असल में लड़किया ज्यादा पढ़े है ना। यार बेटवा, लड़किया कितना पढ़े है, तुहिन बतावा। नौवा काका। नौवा? तो देखा बेटवा, जानता है, हम अपने हिसाब से गड़बड़ ना कीन है। बुढ़ाई दाँव मतलब सोचे कि बियाह के बतिया कइ लीन जा, बियाह होइ जा तो ठीक रहन है। एक हड्डी के ही जो नाटा हमसे कारो ना होत है। तो ये ना कह सकते ना। कहो, हियाँ का करता यार तू सबे? तू सबे तो कहा घरे आवत हैं देखुआर। अरे यार, आज तो वहाँ देखुआर। वो नहीं है भैया। अरे तो अपने घरे देखवावा जाए कि दूसरे के घरे यार? का कहो, दूसरे घर आई? अरे यार भैया, ये अपने घर आटा है, एका हम सब अपने घर मानी थी। भैया, ये इनके घर ना बाटे, बस मानत हन, कहत हैं उहे बस। अच्छा, एकर मतलब भैंसियो वैंसियो दूसरे के जौन बानी है? हाँ, ये सब दूसरे के अट्टे। तो कहो भैया, अरे भैया, हमारा सब। ये कहा था 4 बीघा खेत है, खेत होता है कि ना इनके? रहन है भैया, रहन है, आहे ना आए। कुर्की है ये ना सब। अरे बाप रे, सब छोड़ा लेब हम सब। ए भैया, बस। 20 लाख कर्जा ले रहे हैं लोन। अरे हे भैया, चौंका जिन यार, हम कहा था 10 लाख रुपया पटाई दे यही। अरे बस, अब एकरे बाद हमका ना कुछ बतावा। काका, हम सबे चौकत ना है, हमार सबे आँख खोल देन जान ला की। हाँ, बहुत सही टाइम पे आया तू। बेटवा, बिहवा मतलब कैले लेन देन कम करा, कौनो ऐसी बात नहीं ना। नहीं बाबू, लेन देन होए बराबर, हम सोचे रहे 10 लाख दहेज दे देंगे, वो उठा के भर देब लोन। जानता भैया? हाँ? और ई बुढ़वा बहुत भांगा खात, मान ला दिमाग उमाग का होगा थी, सटक का होगा थी, तो तोहरे घरे जौन लड़की रे मान ला मारे पीटे लागे तो। सही कहा तहा। और पहली बात तो तू जौन दहेज बिना लखा तहा मुँहबाए यहाँ ना, दहेज ले बिना ना, दहेज से कामो करे के पड़ा था रे, नौकरी चाकरी है। आए, आए, ठेका ले आई थी हम। ठेका ना लेते ने, ठेका पे लेते ने। अच्छा, मतलब दारू लेते हैं। हाँ। मतलब राजगीरो ना यहाँ। ना है यार। तब देखा, तोका पहले न बताए ना कि दुइनो नशेड़ी लागत हैं। हम कहते अगर का कहते राजगीरे होते हैं तो काहे कर्जवा लेते हैं? बात सही। सोचा 800-900 का कहते दिहाड़ी है, वही में कमाई लेते हैं यार। अरे बड़का, इनकी बात में ना आवा, हम बोला ना यार, मूड खराब ना करे, बताइ देत ही। ए जानता है, अब वही भांग पी ले यहाँ। अरे यार, अरे मारा यार, ये सब सारन भगेड़ी यार, चला। अरे नहीं यार, सुन बे यार। ए लौंडे, हाँ। तहिया निकल पहले। निकल भैया, तोरे जितनी जल्दी हो सके निकल पहले हियाँ से, बताई। गजेड़ी भगेड़ी की अगर आप जरूरत नहीं। हरियाणा जवन दबका मारब तोहका हम। चाहे तोहका कहित बाबू, एक ताई गाँव घूम घूम भांग वांग ना खावा करा। 1 मिनट मारी साला चौपट कर दे सब। तू इनका का करे सहायता करे है तू? अरे हमका गाँव मनई एन घर आई जइहे जौन हटे ना उ करिहे, अब हमका थोड़ी पता रहा, नहीं रास्ते में भेड़ खोद देते तब। अरे तो हम कहते गाँव के का करिए, दुआर गोड़ नहीं है। चाहे जा बाबू, हमरे टेंशन बहुत ज्यादा हो गया, ऐसे करा हुई जा पहुँचो हमसे एक घूंट ले आओ, मार ले, सही हो गया। ससुर के न आते बे, एक घूंट लगावत यहाँ तू। निकल रहा साले, शादी ब्याह ना होए अब तोहार।